अरे ललका जिज्जी, अँचिया तिनची धीमे कइ दिया ललका जिज्जी, काहे से भतवा चुरि निकचान बा। आई भगते दखिनहा बहिनी, तिनची तापइ दिया तू, एतना जुआर जाड़ लाग बाटे। राम धे एकदम जाने परत बा जैसे हथवा गोड़वा सुन्न होइ गवा बाय जाड़ के मारा। अरे बड़की जिज्जी, उ तो हइये बा मुला जिज्जी, पता चले तोहरे तापे के चक्कर में जिज्जी भतवे बरि जाए। तब तो बूढ़ा अउ चारी बात सुनइहैं जिज्जी। मना कहे भतवा उतार के धइ दिया जिज्जी, तब वही लागे तापा। अरे दखिनाही, तो टेंशन ना ले, अगिया हम बहरवा निखारी लेहे हई, अब भतवा ना जरई पाए। हाँ ललका जिज्जी, नाही जनबे करत हू बूढ़ा का, कैसे चाई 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 करई लागत ही, चरर चरर। बूढ़ा जाए अपनी ऐसी तैसी में, हम बूढ़ा टूढ़ा के तरह ना डराई थी। काव कहती है? का अम्मा, का? काव कहती रही हुआ बही के? अरे अम्मा, काव कहा जात रहा, हमहू दखिनाही ये बतलावा जात रहा कि बहिनी ना आई अब की खिचड़िया निकचानी बाटे, आ नाही त खिचड़िया एक महीना रह जात रही तबे बहिनी चली आवती रही, आ अब की ना आई। का भवा अम्मा, फोन ओन नाई केहे रही बहिनी? अरे ललकी, बहिनी आवत ही बाटे, कलिया फोन केहे रही। दस निकरी त वहाँ कुल गेदहरवन का लइके। अबे पहुँच जाए एक आध घंटा में। अरे मोरी बहिनी, ये तो फुरे के आवती है दादा। ते अम्मा, गवैया वैया सब आवत है? नाही, गवैया ना आवत है, गवैया कौनो टहली बाटे। ते गवैया ना आवत है, बहिनी आवती बा कुल गेदहरवे। ते अम्मा, कैसे आवत है सब? एक ठो टेम्पो बुक करे हैं गवैया, वही टेम्पो बैठ के आवत हैं कुली। चला भले बा बहिनी, हमार बहिनी आई जाए, हमरे बहिनी खिचड़ी का मेला लागत है, कुल हमार नतिया भाई जवान है, मेला देखाई आए हैं। जइहें कुल मेला वाला घूम टहरी आई हैं। हमहू के बड़ी मोह लागी रही बहिनी, अपने बहिनी के, अपने नतिया भाई के, कुली चला आई हैं, कुली का देख लिया। अच्छा ए ललकी। हाँ, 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 माँ। रे हम कहत रहे खाना वाना तिनची सइगरे बनाई लियो। काहे से कि बहिनी आए, ओके कुल गेदहरवा हुई हैं। ठीक बा अम्मा, ठीक बा। अब बढ़िया निमोना का सब्जी बनाई, निमोना का सब्जी, भात और रोटी। हमरे बहिनी का निमोना का सब्जी बहुत नीक लागत है। अब आपन संझा के जाब ले आओ बाजारी से मुर्गा, तो मुर्गा उर्गा बने। बढ़िया हींग के तड़का मार के बढ़िया मजेदार के निमोना का सब्जी बनावा, भात और रोटी। ठीक बा अम्मा, ठीक बा। यह लिया हो ललका जिज्जी, आवती है नौटंकी देवी। अरे दखिनाही, हम तो मजाक करें बूढ़ा से, अब पता चलती बा फुरे फुर के आवती है। राम धे ललका जिज्जी का बताई, हम तो उनका देखे हमार दहिया बरी जात है। हाँ बहिनी, एक तो कौनो टहरी न करी है, बहिनी जो बनाए बनाए के उनके सबका लइ जाए के परसी के दइ दिया बहिनी खटिया पर, खटिया बैठ के खइहैं। और ऊपर से बहिनी वहाँ फीह निकरिहैं कि भौजी हे यही नाहीं नीक बा, हे भौजी हो ऊ नाहीं नीक बा। अरे दखिनाही, हम कही थी, अबहीं खिचड़िया 10-12 रोज बाटे, कवन जरूरी बा उनका बहिनी से आवइ का? खिचड़ी मनावे आवती है 15 रोज के पहिला वैसे। का जानी कैसे उनके बूढ़ा टूढ़ा हई, जवन की आवइ दिया थी। अरे ललका जिज्जी, बूढ़ा खुदे इनसे परेशानी हुई है, सोचत है कितना जल्दी ये भागी जाए हियाँ से, बूढ़ा आपन सुकून से रहे 2-4 दिन। हाँ, सही कहती है दखिनाही। चला ललका जिज्जी, अब आवती है महारानी विक्टोरिया, अब अपने सबका नौकरानी की नाई अंगुरी पर नचइहैं। का अंगुरी पर नचइहैं? कौना हुआ हमें उनके डेरी नाई परी बाटे। ज्यादा तीन पाँच करिहैं तो हम तो कइ लियब झगड़ा। हाँ, और का जिज्जी? अरे ललका जिज्जी, उ तो हइये बा। मुला जब आइ जइहैं तो भंडारवा तो उल्टा ही का परे अपने सबका। आ जिज्जी, अबहीं तो सिर्फ दुइये जूनी बनावे के परत है, संझा सुबेरे। आ जब आइ जइहैं तो जिज्जी, दुपहरिया में भंडारा उल्टे के परे अपने सबका। हाँ, कहूँ कहिहैं भौजी कचालू बनाई दिया, कहूँ कहिहैं भौजी पना बनाई दिया, कहूँ कहिहैं भौजी फरा बनाई दिया। भौजी इतना सतियारी नाई है कि उनका बनाए बनाए पना फरा बना खवइहैं। हाँ, उनके माई बनइहैं, वही खइहैं। हाँ, नहीं के। अरे, का बा ललकी दखिनाही? का बा, तोहन क पंचायत होती बा दोनों का? अरे, आवा जिज्जी, आवा। बहुत बड़ी खुशखबरी बा। अरे, कौन खुशखबरी रे ललकी दखिनाही? अरे, नाई जानी बड़की जिज्जी, दतुला देवी आवती है, दतुला देवी। नंदियो आवती है, नंदियो। हाँ बड़की जिज्जी, आवती है खिचड़ी मनावे। अबहीं बूढ़ा खुशखबरी सुनाई के गई। आ जिज्जी, अपने तो अउती नहीं है, आ साथे साथे एक गहनी गेदहरो लइके आवती है। चला जिज्जी, अब आज से भंडारा उल्टे के लागी जा जिज्जी। अरे मोरी बहिनी, खिचड़िया तो अबहीं 7, 8, 10 रोज बाटे। काव करे अबहिने से आवती है? अरे जिज्जी, जान लिया देर कइ दिही जिज्जी, नहीं तो पहिलवा एक महीना पहिलवा से आई जाती रही, का जाने कैसे अबकी देर कइ दिही, जवन 10 रोज पहिलवा से आवती है। अरे मोरी बहिनी, आवती है तो आवती है, गेदहरवन का कुली का काहे लावती है? पढ़े लिखे के नाई ना गेदहरन का का? जैसे आपन सहुरवा खराब किहे हैं, नैहरवा में बदनामी है, ससुररिया में बदनामी है। कौनो टहरी बूती नाई करती, बस एक थरिया खा लिया थी और हर बार घूमा थी ये घर दुआरिया। वैसे गेदहरन का बिगाड़ दिया थी यहाँ घुमाए घुमाए। ई नाई कि गेदहरन का पढ़ावे लिखावे। अरे बड़की जिज्जी, नाई जानी जिज्जी, 15 रोज के छुट्टी बाटे, त छुट्टी मनावे आवती है जिज्जी गेदहरन का लइके कुली। अच्छा, छुट्टी बाय। हाँ, बड़की ललकी जिज्जी हमरे गुस्सा ही लागत है, आइ जात ही मैं तो। अरे का भवा ललका बहिनी, आवै दिया। अब त्योहार परा बा तब आवत ही हैं बेचारा, अपन त्योहार मनाइ के चली जइहैं। अपने सबके नंदी हुए बहिनी, का भवा तिनची सेवा पाती कइ दिया जाए त। अरे बड़की जिज्जी, नंदियो वैसे हुआ थी कई उमियर के, इनकी की नाई नाई सोझे बात नाई करती। हाय दैया ननदी चिरैया बन के आई गई, हाय दैया ननदी चिरैया बन के आई गई, हाय दैया ननदी चिरैया बन के आई गई, हाय दैया ननदी चिरैया बन के आई गई। द्वार पे बैठे बीरन भैया सोचई, द्वार पे बैठे बीरन भैया सोचई, हाय दैया हमके लूटन वाली आई गई, हाय दैया हमके लूटन वाली आई गई, हाय दैया ननदी चिरैया बन के आई गई, हाय दैया ननदी चिरैया बन के आई गई। आंगन में बैठी भौजी मोरी सोचई, आंगन में बैठी भौजी मोरी सोचई, हाय दैया हुक्म चलाने वाली आई गई, हाय दैया हुक्म चलाने वाली आई गई, हाय दैया हुक्म चलाने वाली आई गई, हाय दैया ननदी चिरैया बन के आई गई, हाय दैया ननदी चिरैया बन के आई गई। करे का करत हरे कुल मिला यही घरहिन मा? का भाई बूढ़ा? का भवा? ए घर के बहरवा निकरबू, तब त पता चले का भवा का ना, यही घर में घुसर के बैठी रहबू सब जनी तब। ए का होई गवा अम्मा? बहिनी आई गे हमारी और का? चला पानी वानी दिया। वही बसारा मा पन्नी मा रसगुल्ला टांगे है, रसगुल्ला ले लिया, पानी लेके आवा, एक जनी चाह बनावा। मोटकी तै जा बनिया दुकानी पासे नमकीन खरीद लाओ। बढ़िया वाली नमकीन लेके आए, एक पैकेट ले आओ, 1 किलो वाली। 1 किलो रहे तो अपन के धारा में खइहैं दो चार बजे। चली जा मोटकी। जात ही, जात ही, जात ही। ये घरहिन में घुसरी बैठी रही है माई लोग। चला बड़की जीजी आई गई देवी जी, चला अब सेवा पाती में जुट जावा जाए तीनों जनी। जा ललका बहिनी, और का बड़की जीजी बूढ़ा अबहीं के ऑर्डर दे के गई ना। अच्छा ये ललकी, हाँ बड़की जीजी। अरे कलिहा जवन संझवा खिरिया बनाए रहा एक भदियला, खिरिया चुकी गई रे ललकी। अरे नाही बड़की जीजी, अबहीं बाय आधा भदियली। हाँ जीजी हाँ, आधा भदियली खिरिया बाय अबहीं। बड़ी मस्त खीर बनी रही। अच्छा ये ललकी, आधी भदियलिया जवन खिरिया बाटे, वका लई जाए के वही पिछुआरवा, वहीं लुकुवाई दे। और जब बूढ़ा पूछिहैं तो कह दिया जाए कि खिरिया चुकी गए कलिहा। और पिछुआरवा वहीं लुकुवाई के धरे रहा जावा जाए। अब अपने सब कल्ले में निखारी निखार एक गिलास पियावा जाए खिरिया। काहे त जनबे करा थिउ, जब बुढ़िया जानी जाए कि खिरिया अबहीं बची बाय, त कुली अब्बे वनही गेदहरवन का, वनही नंदी का, पियाए दे कुली। ने सब अक्का पावा ना जाए, चीखे का। एकदम सही कहू बड़की जीजी, एकदम सही, हाँ जीजी। जब बूढ़ा टूढ़ा जान जइहैं खिरिया बा, त अब्बे कुल दई दइहैं वनही सबका। जीजी अपने सब इतना मेहनत से बनावा गा, जीजी अपने सबका मिलबे ना करे, पिए ही ना का। अरे मस्त खीर बनावा गा। ताई तो कहती है, लइके जा भदेलिया वहीं पिछोरवा लुकुवाई दे। आपन कल्ले मौका देख देख, आ चुप्पे चुप्पे पियावा जाए। जीजी हाँ, उतैली कर, उतैली कर। दौड़ भदेली लुकुवाई का पिछुआरे और लइके चल पानी वानी, हम जाई दुकनिया पासे ले आई नमकीनिया। हाँ जीजी हाँ, तबले हम चाहिए खौलावत है। कैसे बना बा रे बहिनी निमनवा? नीक ओक बा कि नाई? भले बना बा अम्मा, भले बना बा। खा बहिनी खा, तो फिर दाबी के। देती ना रे रोटिया का खड़ी है लइके। रोटिया दे हमरे बहिनी का। बूढ़ा टूढ़ा नहीं के बिना मांगे नहीं दी। खवैया हुए तब भाव। अरे बहिनी रोटिया धरी? ते नाही भौजी, रोटी वोटी ना खाबै, ये निमोना भात खाबै। बहुत बढ़िया निमोना सब्जी बनी बा भौजी, ये निमोना भात खाबै बस, रोटी वोटी नाही। अरे तो भतवई लइ लिया दुई चार मुठा और। हाँ, हाँ, देती काहे ना घुंघटा ही, काहे हम कहत यहाँ, पूछत यहाँ। ये हमरे बहिनी का भतवा, हमर के तैजा सब्जी ले आओ। अरे अम्मा काहे ते तरह परेशान है, हमका खाए खुए तो मांग लिया। भौजी लोग के परेशान ना हुए तेरे सब। आई भरे के बाई, जो कम पाए तो हम मांग लिया। मामी, ए मामी, हम दो लोटी दे दिया मामी। टकल गंजाऊ नहीं के, जवन ले है पहले वतना हुरी लिए थे, दुई ठी रोटी लाई है। एक थरिया खा पासा यहाँ का खाई ना पावत है, दुई ठी रोटी मांगत है। अरे बहिनी काहे के धारन का डांटत यहाँ? मांगत बा रोटिया तो दे दिया। अरे नहीं भौजी जनती ना है, ई हा हा फैलावत है, हा हा। खाए का नाई रहत, बस मांग लिया था, तब के फेंका था यहाँ बाहर। अच्छा खा ले भैया, जवन ले है वका खाई लिया, अब तोका दुई नाई चार रोटी दिया। मटकी, ए मटकी, का भाई बूढ़ा? अरे मटकी जवन कलिया सजवा खिरिया बनाए रहे, खिरिया एक भदियला, अबहीं तो बचिन हुए, दौ ले आओ, दे दे। दे दे के धरवा पी लिए, खिरिया यही लागे, हमार बहिनी पी लिए। जा अम्मा, खिरिया कहाँ बची रही? तीन चीज बची रही, वका भिनौ खवा हम ही पी लिए, हमें कौन पता कि बहिनी आवती यहाँ आज, नहीं धरे होइत। मोटका तुमका तो वैसे हा हा पर रहा था। अरे दे अम्मा का करी, एक ही गिलास रही ही, तो पी ली है ना। अच्छा अम्मा कचर पचर ना करे, अब संझवा के फिर बनाए देब खिरिया, पी ली है बहिनी वहिनी।